पनिया बरसत है भैया, अब जाए क है, बजारो करे के रहा, भेड़ी वेड़ी जियाए ही, जाने। सब देखे, लॉकडाउन लाग रहा ना, सब बंद है। दुई बच्चा दे आया माँ भाई, एक पड़वा, एक पड़िया। कमवे ना, न कहूँ। अब की तीसरा बेच दे दे, तो ओकर चौथे में बेच देबै। का? राम हजूर, एक ठोरे बेच देबै, तीन ठोरे रहे। पड़वा बेच लेबै 10,000 का। सब यार बंद है, कमाए माए के पैसा लड़के बच्चे देते नहीं ना। ना, हमार पड़िवा ठीक ही है, पड़िवा हमार एकदम फर्स्ट क्लास ही है। पड़ौना साला उ होइ गए कि और पड़िया होइ गए, ठीक है यार भाई। यार, जब सब कंपनियां बंद होइ गई, कहाँ से काम चले? लड़कवा सब भाग गए हैं, घर ही ना है। बेटौना हमार बहुत पादी आउ चरावे सार पड़िवा जाबे ना करत। अब पड़ौना धइके खुंखुआई लिए धइके, तो ओकर डर के मारा खोल देत है। अब पड़िवा बेचारी पड़िया। जाए तमाकू वमाकू चुक गया है भैया। सब बेकार है यार, जाने? आय? सब बेकार है। जाए का चाही, का करबा एहमा? कहूँ कौनो कामो ना है ना। बहुत गुस्सात मलकिनिया हमार, पैसा लावा, पैसा, कहाँ जाई एहमा? अब जात है हम घरे, रहे तू पागल होइ जाबा, हमहू पगलाए जाब। अच्छा? अरे यार। हाँ, अच्छा तो है। हम तो ठीक है यही। हम तो ठीक है यही, हमका का बा है? परेशानी मलकिन का है, पैसा ना पावत है। पैसवा सब कुल काम वाम बंद है। क्यों देत ना है? तोर के खुसुक जाई ना। सही से बैठ जा। हाँ, सही से। बहुत पानी ऊपर आवत है। का बताई भाई, अच्छा मनई दिमाग पाला पर गाय नहीं, जो हमहू बोले देता है ना, अपना बोलता है, कानी का ही कहता है, कानी का हम करत ही, ना हमारा काम हर्जा होता है। अचानक आए के ये पंचायत करे हैं। इतनी खराब आदत यह है कि जौन नशा लाग जात, छूटत उटत ना है। कितनो कोशिश कई डाइन, ना छूटे। जा नहीं छोड़ के हम अपन बकरी वकरी खोल ली, चराई बकरी अपन। बहुत बिगड़ा जाए घरा। और चराऊ, चराए के जाब। जात रहन बाजार, पानी बरसत है, कैसन जावे करबे? हम बकरी चराए के आउब, अपन बकरी बांधब, मेहरारू कह देब खाना दे, खाना खाब, तो के वीडियो देखब। ये तमाकू माकू चुकी रही, बाजार खाए वाए के लेटब, लेट के अपन आराम से सो। हाँ। हम बताई? हाँ, अपन सोए ओए के उठब, आराम से जाब, जाए के आउब। सब्जी उब्जी लावे के रहा। सोबे, खाए के खावे। दुकान उकान लागी खाना खाए के होबे। हाँ। खाए के जा रहे हम भैया। पानी बरसत है। हम जा रहे खाना खाए के, खाना खाए के सो जाबे, सोए के फिर कल मिलब। बहुत स्लिप करत साइकिल, चलबे ना करत, हम तो रोडवा खराब है ना। खाना हमरे सब्जी रोटी पाकी है, चाउर खाई ना है इतनी टाइम हम। सुपारी उपारी लिए के रहा, सब्जी उब्जी। सुबेरे का कहते उठी थे तो चाय और वही वो बासी भात खाई ली रे भैया, बहुत ताकत रहा था। बहुत टहल किहेन भाई, सवेरे उठेन, चाय पिएन, पी के गएन अपन, ओकरे बाद भाई गएन का कहते वो विक्रम चलावे, तो उमर फोन कइ देहें भुट्टू भाई के का कहते ढोल मिलावा, और ढोल मिलाए के चला जा बजावा जाए, तो हुआँ हम बार कटावत रहेन, बार कटाए के पहुँच गए लगे, वहाँ हासिम भाई, भुट्टू भाई, सल्लू भाई, कल्लू, चार पाँच जने भैया 10-12 अंडा मुर्गिया जौन है देहे रही ना। चार पाँच जने पहुँचे भाई, ओकरे बाद लेके विक्रम से चला गए। देखी, अगर बिकाए गा होए अंडवा, तो अब वही बाजार लेके चला जा पैसवा। हुआँ ढोल ओल लेहन मिलावे का। सुपारी उपारी ले उबे, साग सब्जी। पैसा कहे केतना लागे भैया, 800-800 रुपया मांगा था, एक ओर से 800। लड़का जिदियान आज हो। आज बंदी है ना बजरिया। मेडिकल खुला हो, मेडिकल खुला हो, दवाई लिए का है। कल ढोल ओल लेके हुआ भैया। बकरिया बहुत पोकतिया है। ढोल ओल कर लेके हुआ। जाने? तो पता ही है, कल नहवाए वाए, टड्डा नहवावा जाए, टड्डा नहवाए खावा जाए। तीन तीन दाँव सुई लगवाएन, पोकब ना बंद भा। विक्रम लेके चला आएन घरे, अब मालिक अलग। भोका, हाँ। एकदम का हो, नंबर लगाए, हाँ। एकदम हगत हगत एकदम पस्त होइ गया। मालिक का दी, का ली। अब जाबे कल बतलाए ले मालिक से। डॉक्टर का बलवाए रहेन। मालिक एक दाँव दुइ सुई लगाए गए, फिर लेके गए। मालिक जौन कहिए बर्दाश्त कर लेबे भैया, और का करब हो? हमें लागत हो कि पेटवा में कुछ होइ गया है। मालिक जौन चार बार बोलिए सुन लेबे, 4 लाख के 3 महीना के बच्चे वहाँ पेटवा में। अब मालिक कहे कि ये इतना हो, तब चला आए। बहुत, बहुत एकदम पोकत पोकत थक गए। हाँ, का बताई, हम तो जाते हैं अपन विक्रम लेके, ओका चलावे। सवेरे तो कुछ टहल करे ना है। ससुरारी उसुरारी ना जाई भैया। हम का कहते जाते अपन टेम्पू लेके चलावे। कहूँ 2 साल, 1.5 साल में एक ना जाई है। सवारी अठाई पे बहुत कम निकलत या, लॉकडाउन परेशान कइके रख इतना दिन बाद जाइत न, बहुत इज्जत होत है, साल 1.5 साल में जाइत तो। भाड़ा मांगा 25 रुपया तो एक एक सवारी कत्ल करे तैयार यहाँ के। तुरंत मुर्गी आए, मछली चाहे, चाहे बकरा गोश्त, इतना इतना दिन पे जाई ससुरारी, रोज रोज का पहुँचा रहा है? गुप्तारगंज के 10 रुपया मांग ला, काट लिया बुग्गी वाले, गुर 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 बुग्गी वाले भाग आगे आगे। ई बुढ़ौती में का करी? न चलाई तो मारा जाई घरे। कुछ ना यार, ससुरारी जल्दी जाए वाए के ना चाही। अब साल 1.5 साल में जाए तो हुआँ इज्जत हो। फिर रोजी रोटी तलाश करब सवेरे, मिले तो ठीक, नहीं तो ना मिले ठीक। ये वही सलीवा चक्कर में जाई था। लेकिन तू का हमसे बतला था, कुछ समझ में हमरे आवत ना है ना। का तू कहा था भैया? हैं? का कहा था? सुनित ना हम। हमहू ना सुनित। तो का इतना देर से बतलात हा, भेजा मारी करे हा हो? अच्छा चूतिया बनाने का सारे का। नहीं हो, ऐस बात ना है ना। घनवा अनवा होए, पनिया बरसे, हिरासा ना। जाने? लगवा दे यार, सबके होए, तोहरो होए, हमार न होए, तोहरो न होए, जो बरसे तो सबके होए। ठीक है? जा नहीं भाई, खोले जाए का हमका भाई? पानी चढ़ते है। अब का बताई, हमार तो हाल बहुत खराब यार लॉकडाउन से। कैसे कैसे मुर्गी, अब मुर्गी तक बेचे रहे लॉकडाउन में भैया। का करबा? मंडी? ये हमार ठीक ना है ना, बहुत बिगड़त है। 50-60 रुपया में लावत है मुर्गिया, 100 रुपया में बेच लिए, सब पब्लिक खुश, हमरो सब खुश, 10-20 रुपया बच जाते हैं, चार पाँच जने रिश्तेदार रहते हैं। अंडा चार पाँच ठी खवाए दी, तो पेट छोड़ दी हमार। अब वो मुर्गियों का धंधा बंद हो गया भाई। का करी? अब फिर वही बिकड़ा मीठा था ये लेके। जाबा बजरिया? कहा था कि अब लॉकडाउन खुले। रस्तवा खराब, यहाँ जा तो चला जाते हैं। लॉकडाउन खुले हो, हम जाबे। हम ना जाई। लॉकडाउन खुले हो, हम जाबे आराम से। सामानवा हमार ले जाते भैया, हम जाब नहीं। तू जा तो जा ले, पैसा दे दे। अब लॉकडाउन खुले हो, हम चलाऊ भैया, सवारी निकलत या, एक दुकी रक्षाबंधन के त्योहार आवता, ओमा लालच में पड़ा है कि चलाऊ, ओमा हो जाए कमाई। नाग पंचमियो तो आज ही आए। कुछ फुलौरी उलौरी कहूँ मिली खाए कर ना। हाँ, बताए, हमरे घरे कुछ बहुत लिया गड़बड़। हाँ। घरे घरे पाक रही पकौड़ी, गोजिया, सब्जी, पूड़ी, नाग पंचमी रही ना। तीन तीन लड़का लेके कैसे काटत है, ओका हम ही जानते हैं भैया, हमरे ऊपर जैसे परत यार। एक ही भाई स्वयं बच्चा दे दे यार, घरे घरे गए गुड़ मांगे, केहू घरे गुड़े ना आएगा। का करबा? अच्छा तो भैया, जाबा फिर बजरिया तू। सुपरिया हमार लेहे आया, अंडवा लेहे जा, बेच लेहा। जा दे अपन भैंस खोलब, भैंस खोल के जा दे चराउबे, चरा उराई के फिर जाबे, थोड़ा नहा धो। घरा चला आया। ले कहिया जाए अंडवा? ई का कहा था? अंडा, अंडा। इशारा में बताओ ना, ये साला बहिर। चला हो, सबके मालिक ऊपर वाले हैं, जैसे तैसे बीत जाए, जाने। ऊपरा का है? सबके मालिक ऊ है। पानी ना चढ़ा है। चढ़ा है, चढ़ा ना, सबके मालिक ऊ है। ऐसे बताई तू तो ना सुनते नहीं। कितना बढ़िया धान है, देखा था। ऐसे ऐसे यही घरा बनवावे सोचत रहेन, लेकिन ई भैया इतना ईटा कम पड़ गा है, अब मंगावे पड़े, पानी बरसत है, चकरोट आए गड़बड़, केहू कहता ढाले मकी ना हाले दी, केहू कहता मेड़े मकी ना आवे दी, यही सब आफत जोटे हैं भाई। अब बतावा, एक लिंटर लगाए छोड़ दे। सहिजन मऊ जाए के रहा हो। अब एका प्लास्टर कराए दी तो एमा लड़के रहा है, कहाँ रखी लड़कन का? हैं? अब एका प्लास्टर वास्टर कराई खोल के, तो ट्रैक्टर आवे के जुगाड़ बने, ट्रैक्टर आवे ना देता है। बैठा, अच्छा बैठा कहीं। आवा दादी। तू पगला गया, दादी होई। अरे, हाँ? हाँ? तो अब तोहरा ज्यादा वो है ये बात है। का कहा दिया है? का कहा? अच्छा, करा दिया। का कहा दिया है? सुनित कम हम छोड़ के। बैठा, बैठा। बैठा, ए बच्ची। बैठा। बच्ची हो, बैठो। तू पगला ना। बैठा, ले तो बा बच्ची। क्या बैठा था ये बच्ची? बैठा। का बना रहा नाग पंचमिया मा? राजकुमार हाथ धोए के है। कुछ नहीं बना ना भैया। सपनों के राजकुमार। हाँ, सपनों के राजकुमार। राजकुमारी। हाँ। का बहिर है तो तोहरे के नानी इतना ना सुनी थी। हाँ? का कहा दिया? गए पड़ी बा। जाए दे पड़ी बा, कहाँ जाए? हम बाजार जात हई। जा बाजार जात हई तू। ए माता जी। हाँ, जाओ बाजार। आवा। हम ना आवे। गुस्सा आ जाती।